जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। आपके चर्चित शो, आपके बेहतरीन अवधी समाचार शुरू होइ गया है। आप सब फटाफट जुड़ जाएं। थोड़ी मोड़ी दिक्कत आ सकत है आज, क्योंकि जौने थर्ड पार्टी से जुड़ा ही, शायद कुछ दिक्कत होइ सके। तो जल्दी से जल्दी हमरे दर्शक जुड़ब चालू कर दें, कमेंट बॉक्स में लिखब चालू कर दें, शेयर करें, कमेंट करें। बहुत बेहतरीन अवधी समाचार लइके आए ही हम आपका होस्ट, हम आपका बतावे वाले कपिल देव शुक्ल। जल्दी से जल्दी आप सब जुड़ें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। ये आपके अवधी समाचार आए। सुल्तानपुर से उत्तर प्रदेश तक बाबा के पूरा एरिया के लइके खबर आए ही। अपने जनपद सुल्तानपुर से यूपी के बाबा पूरा उत्तर प्रदेश में जौन शासन चलत बा, का है, कैसे है, हम सब पूरा नया लइके आए ही। तो भैया, ई हमारा अवधी धरती से उठत हर खबर, हर हलचल और सच आप तक पहुंचावे खातिर हम हाजिर भा ही। हम फिर एक ना बता दी, हम आपके होस्ट, मतलब खबर बतावे वाले कपिल देव शुक्ल। ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा। ये आप सबके सहयोग से अवधी तक समाचार, अवधी समाचार शुरुआत है अवधी तक पे। ये टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही। तो भैया, शुरुआत करते ही सुल्तानपुर जनपद समेत पूरा उत्तर प्रदेश के आज कौन कौन मुद्दा एकदम गरम बा, कहाँ विकास के चमकत बा और कहाँ सिस्टम में सवाल उठत बा। आज के इस खास बुलेटिन में हम आपन बेबाक अंदाज में सब कुछ रखब, तो बनी रहिए हमरे साथे। और हम खबर शुरुआत करते ही, हमरे खबर शुरुआत करे पे तुरंते मैसेज आए बा, बहुत बढ़िया प्रोग्राम बाटे। यूसुफ शाह लिखत हैं, बहुत बढ़िया कार्यक्रम बा भैया, बहुत अच्छा, आपको बहुत बहुत धन्यवाद। हम आपन खबर शुरुआत करते ही सुल्तानपुर जनपद से। तो सुल्तानपुर जनपद के लाल के लखनऊ में सम्मान भा है। सुल्तानपुर के बहुत गर्व वाली बात यह है, खबर बहुत बड़ी है, बहुत अच्छी बात यह है। प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नयन योजना के तहत बेहतरीन काम भा है। ओकरे खातिर शशधर द्विवेदी का डिप्टी सीएम केशव मौर्य द्वारा लखनऊ में सम्मानित कइन गया। उनका सम्मानित कीन गया है। शशधर द्विवेदी जे जिला उद्यान में डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सनल के रूप में काम करत हैं। अब तक 1000 से अधिक लोगन का रोजगार दे चुका है। यही बहुत बड़ी खबर है अवधी तक पे, अवधी समाचार में। मतलब साफ बा, गांव के नौजवान का अब शहर भागे के जरूरत कम होत जात बा, ऐसा लागत बा ये खबर से। और जौन बड़ा संदेश जात बा, उ बा सरकारी योजना अगर सही हाथ में पहुंचे तो गांव के अर्थव्यवस्था बदल सकत है। खबर दूसरी जौन है, वो है एसपी चारू निगम को वायरल वीडियो सच का है कि वायरल होई के बाद वीडियो कुछ बोल दे हैं यहाँ बीच में, तो का है असल में? वो बोलत रही, मीडिया से बातचीत करत रही, बीच में पीछे दरोगा फोन बतियात रहा, तो ओका कहीं भाई, तो ओका सब कुछ मीडिया बंधु जौन है दूसरे तरीके से ले हैं। तो सुल्तानपुर जनपद के एसपी चारू निगम की एक वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल होत बा। दावा करत जात है कि सब जौन वायरल के हैं, उनके दावा है कि एसपी साहब आपा खोए दे हैं, लेकिन जब असलियत देखी गए तो मामला कुछ और निकला। और दूसरा, जब जांच भय तो ढाक के तीन पात निकला। लेकिन अब कुछ लोगन के है कि उनके काम यह है कि फूका छोड़ द्या। तो बाइट के दौरान एक दरोगा फोन पर बात करत रहे पिछुआ, तो एसपी साहब हल्का फुल्का टोन देही, तू ही बोल ल्या। अब यह बात रही, यही इतने बात के बतंगड़ कुछ लोग बनैले हैं। अब सच्चाई का है कि गुस्सा ना, बल्कि अनुशासन पढ़ावे का, बनावे की सामान्य कार्यवाही है। इतना तो अब अनुशासन न बने है तो कैसे काम चले? अब बड़ा सवाल का है कि आजकल मीडिया में छोटी बातन का बड़ा बनाए के टीआरपी बढ़ावे के खेल चलत। यहू ध्यान करे वाली जरूरत है, ये का सब ध्यान करे, ऐसे ना है कि जौन कुछ होए फट से होई जाए। खबर जौन तीसरी है, सुल्तानपुर पुलिस नंबर 1 आईजीआरएस रैंकिंग में। सुल्तानपुर पुलिस ने मार्च 2026 में पूरे यूपी में पहला स्थान हासिल किहे बा। और ये पांचवीं बार भा है कि सुल्तानपुर जनपद पूरे उत्तर प्रदेश में नंबर 1 पर चलत बा। 100 प्रतिशत अंक के साथ शिकायती निस्तारण में शानदार प्रदर्शन है उत्तर प्रदेश पुलिस के, मतलब यूपी पुलिस में जौन सुल्तानपुर पुलिस है। जनता से जौन मिला फीडबैक बा, वो पॉजिटिव रहा है। और नेतृत्व जौन बा, एसपी चारू निगम, एएसपी अखंड प्रताप सिंह और पूरी टीम का मेहनत जौन बा, वो रंग लाए बा। मतलब जहाँ सिस्टम सही से काम करे, वहाँ जनता का भरोसा बहुत मजबूत हो। अब चौथी खबर जौन यह है, वो चौथी खबर है सड़क के गड्ढा वाली भैया, बहुत दिन से मामला चलत बा, कम से कम 6-7 दिन, 10 दिन से चलत बा, लेकिन एह पे विभाग ना ध्यान करत बा। अब मौत का कारण बना है। और यह है मामला कूरेभार क्षेत्र के सलीमपुर गंज के पास मेन रोड पे बड़ा गड्ढा अबहीं तो कोई से बना बा। अब अगल बगल के थोड़ा सा माटी उटी डाल, गिट्टी उटी डाल के बरोबर किहे हैं, लेकिन विभाग पर केहू काने में वहीं जूँ ना रेंगे बा, वो हिली नाहीं ना। हाल में हादसा भा रहा, जौने में की जान चली गई रही। विभाग अभी तक एकदम लापरवाही में आंख मूंदे पड़ा है। स्थानीय लोग ईंट और मिट्टी डाल के कैसे काम चलाए हैं। अब सबसे बड़ा सवाल यह है कि जब जान चली गई तबो विभाग ना चेता। अब नजर डावत ही भैया उत्तर प्रदेश के जौन टॉप का खबर चली है, उत्तर प्रदेश में जो सबसे बेहतर खबर चलती है, टॉप पर चलती है, वो मौसम अलर्ट। प्रदेश में कई जिलन तेज आंधी और बारिश का अलर्ट जारी भा बा एकदम भैया। किसान की चिंता बढ़ गया है और कानून व्यवस्था पर सख्ती, सीएम योगी आदित्यनाथ अपराधियन पर सख्त कार्रवाई के निर्देश देहे हैं। और ओकरे साथे जीरो टॉलरेंस नीति के जारी है। ओकरे आगे जौन खबर है, रोजगार और स्किल डेवलपमेंट, तो युवाओं के लिए एक नई ट्रेनिंग प्रोग्राम शुरू होए वाला बा। सरकार रोजगार बढ़ावे के ताई जोर देहे बा। ई जौन टीआरपी में खबर है, ओका हम बतावत ही। शिक्षा विभाग अपडेट भा है, स्कूल कॉलेज में नई गाइडलाइन जारी भय बा और अनुशासन और पढ़ाई पर फोकस के बात कही जात बा। अब भैया जो नई खबर है यूपी के, वो है स्वास्थ्य सेवाओं में सुधार, सरकारी अस्पताल में नई सुविधाएं जोड़ी जात बाटे। ग्रामीण इलाकन में इलाज आसान करे के ताई, ई सब व्यवस्था आसान करे के ताई तरीका ढूंढा जात बा कि जौन ग्रामीण इलाका में जौन कुछ समस्या है, उ बेहतर हो। और जौन खबर 10वीं है, एक्सप्रेस वे पर टोल महंगा भा है, यात्रा अब और महंगी होइ गई है भैया। ये सही है, ये जानकारी एकदम पूरा चलती बाटे। आम जनता का भरोसा यह चीज पर मतलब क्लियर भवा, सही बात यही महंगी भवा। तो आज के बुलेटिन में तीन बड़ी तस्वीर साफ बा भैया, जान लें विकास में बा, जैसे शशिधर द्विवेदी के सम्मान, व्यवस्था में सुधार रही, पुलिस रैंकिंग बेहतर, लेकिन लापरवाही अबहीं जिंदा बा कि भैया सड़क हादसा में जौन गड्ढा भवा ओका अबहीं तक विभाग नाय भरे बा। तो मतलब यूपी बदल रहा बा, लेकिन पूरी तरह नाय बदल बा। सुल्तानपुर हो या उत्तर प्रदेश हो, आज हर खबर एक्के कहानी कहत बा कि कतौ मेहनत के सम्मान होत बा, कहूँ सिस्टम पर सवाल उठत बा, कहूँ जनता खुद व्यवस्था संभालत नजर आवत बा। जैसे गड्ढा भवा बाटे तो ओमे गड्ढा में मिट्टी और गिट्टी डाल के व्यवस्था की कि चूंकि एक ठी मौत होइ गई, ओकरे पहले कई जने घायल भरे, तो खुदे जनता आगे बढ़ के वो मिट्टी गिट्टी डाली, विभाग एकदम आंख मूंदे बा। तो असली जरूरत जिम्मेदारी, पारदर्शिता के और जागरूकता का है। तो ई सब भैया जौन खबर रही, ई सब बताए। थोड़ा सा हम इस सब खबरियन का थोड़ा सा एक कंक्लूजन करके जौन तैयार किहे ई सब अपनी तरफ से, ओका हम एक बार बताए दी कि देखा जाए तो सुल्तानपुर और पूरा यूपी आज एक संग दुई तस्वीर दिखावत बा। एक ओर जहां शशिधर द्विवेदी जैसन लोगन के मेहनत से रोजगार बढ़त बा और पुलिस व्यवस्था आज उत्तर प्रदेश में नंबर 1 पे बा, वहीं दूसरी तरफ सड़कन के गड्ढा और लापरवाही जान लेत बा। इनके ऊपर केहू के शासन चल नाय पावत बा। बात पहुंचत बा विभाग तक, लेकिन काहे नाय सुनत है, भगवान जाने। तो मतलब साफ बा भैया, विकास होत बा, लेकिन जमीन पर भाई बहुत सारे सुधार के जरूरत बा। सरकार और प्रशासन की जिम्मेदारी तो बा, लेकिन साथों जनता की जिम्मेदारी, जागरूकता क्या है और साथ सवाल पूछे के है। तभी जौन बाटे ई सही मायने में बदलाव और जौन व्यवस्था सब बनी बा, उ मजबूत तबे होए। भैया ई बाटे। और आखिरी बात एक चीज और बता दी कि अगर अच्छाई के सहारा होई और कमी पर सवाल होए, जब अच्छाई पर हौसला बढ़ावा जाए और कमी पर सवाल कीन जाए, तबे सुल्तानपुर और यूपी सच्चे मायने में बढ़े। तो भैया ई आज के जौन सुल्तानपुर जनपद से लइके उत्तर प्रदेश के ई खबर रही, एका हम बतावत रहे हैं। हम एक बार अपने दर्शकन, अपने फेसबुक पेज के फॉलोअर सबसे ये रिक्वेस्ट करब भैया कि हमारे समाचार जौन अवधी समाचार है का ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा वायरल करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा और ज्यादा से ज्यादा लोगन तक पहुंचे। ई सिर्फ आपके, ई आपन आपके चैनल आए, यही वजह से काम शुरुआत किहे ही और चाहत ही कि आप सब एहमे खूब अच्छी तरीके से सहयोग करें। ये अवधी समाचार सिर्फ अवधी बोली के लेके समाचार आए ही अवधी तक चैनल पर। यह टाइम पर हम अवधी तक पर लाइव ही और एकरी बाद वहीं 8:42 पर हमारे बहुत चर्चित शो पूछता है सुल्तानपुर शुरू हो जाए, हम ओमे पहुंच जाब क्योंकि लाइव वो बैठे का है, 1 घंटा कार्यक्रम होए, बहुत मेहमान शामिल होते हैं ओमे। तो हमारी इच्छा रही है कि केडी अवधी तक पे एक अवधी समाचार होए, बहुत दिन से ही कह रहे हैं, शुरुआत किहे ही, काफी दिन से चलत बा भैया। आप सब एका ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, जिससे हमका उत्साह मिले। अवधी समाचार हम और बढ़िया लेके आई। और साथ में ही चाहब कि आप सब कमेंट बॉक्स में जरूर आपन राय लिखें, कैसे है हमारे कार्यक्रम में, का और बढ़ाए सकित है एमे, का अच्छा है, का गड़बड़ चलत बा, कैसे करी का और बेहतर होए। ये सब भैया आप सब दें, ज्यादा से ज्यादा कमेंट लिखें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। तो हम कल फिर लेके आपन अवधी समाचार फिर अपने ही समय पे आउब, आप सबका सुनाउब बेहतर बेहतर, अच्छी अच्छी जौन समाचार रहे, जौन गड़बड़ रहे, सब कुछ लेके आउब। अब हम चलते ही 8 बज के 42 मिनट पे अपने पूछता है सुल्तानपुर लाइव पे, जौन केडी न्यूज डिजिटल से लाइव होए, और कल फिर यही समय पे आप सबसे जुड़ब। तो और सब ठीक है, कमेंट लगातार जारी है। तहसील जयसिंहपुर व्यवस्था ठीक ना है, लिखत हैं सब। और एसपी चारू निगम के बारे में लिखा गया कि अधिकारी बहुत अच्छी हैं, यूसुफ शाह लिखत हैं लगातार, हमारे कार्यक्रम देखत हैं। हाँ, ठीक है भैया, बहुत अच्छा है। और शिवम यादव हैं कोई, उन्हों लिखत हैं भैया, जय हिंद, खबर बहुत अच्छी है, आपका समाचार बहुत अच्छा है। बस भैया, यह इतना है कि यह अधिक बढ़ावा देखता है, आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और हमारे समाचार कैसे लागत बा, एका जरूर आप सब बताइए हमका कमेंट के माध्यम से। हम 8 बज के 42 मिनट पर अपने पूछता है सुल्तानपुर लाइव शो में फिर आप सबके सामने आवत रही, लेकिन अवधी तक चैनल पर कल फिर लेके यही समाचार यही समय पे आउब। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।